देत है झाड़ू। का बताई बहिनी, एतना बड़ा घर दुआर बा, बहारते बहारत 1-2 घंटा लागि जात है। अब बहिनी 10-12 मनई के सबेरे सबेरे नाश्ता बनावा, ऊपर से लड़िका स्कूल जात है, तो नाश्ता पानी बनावे में लेटे होइ जात है, झाड़ू लगावे लागी तो। अब हमार बिट्टी झड़ुइया लगाई लेइहैं, तो अब टाइम पर नाश्ता वास्ता तैयार कइ दियब। चली बहिनी, जल्दी नाश्ता वास्ता बनाई ली। बहिनी सोई सोई के उमर बितावा ना, बहिनी सोई सोई के उमर, कइला परिश्रम पावा सफलता। अरे कइला परिश्रम पावा सफलता, हरदम किस्मत का दोष लगावा ना, तनी सोई सोई के उमर बितावा ना, तनी सोई सोई के उमर। अब फूका परे जाए बहिनी, चूल्हा पे सब्जी धई के आए है, हियाँ गौनई गावे लागे। जाई जल्दी ना, हमार सब्जियो जरी जाए। हाँ? चली झाड़ू लगाई ली हाली हाली, ओकरे बाद जाए के नहाई वहाई, फिर नहाए के तैयार होई तब स्कूल जाई। दलान वसारा कुल बहारी दिहन, इहे दुआर बहारे के बा, हाली हाली इहो बहार ली, छुट्टी पाई। का रे हे बिट्टी हे, ई काव करत है तै? झाड़ू लगावत है माई। के कहिस तैका झाड़ू लगावे का? भाभी कहिन अम्मा, भाभी कहिन जा झाड़ुआ लगाई ली, हम जात है खाना बनावे। वह जंगल चोटिनिया अपना नाई झाड़ू लगाए पाइन ही, हमरे बिटिया से झाड़ू लगवावतिया है। कहाँ गई मोटका? ए मोटकी, निकल बहिरे। का बा अम्मा? ई बतावा मोटका, हमरे बिटिया से काहे झाड़ू लगवावतिया है? तू ना लगाए पाऊ अपना झाड़ू? अरे अम्मा, नाश्ता बनावे में लेट होइ जात है ना, तो एक मारा हम कहन कि बिट्टी झाड़ुआ लगाए दिए हैं, हाली से नाश्ता तैयार कइ दी। 12 बजे ले परी रहत हू बिछौना पर, तिनची जल्दी उठी जा करा। हमार बिटिया झाड़ू लगावे तय बनी बा, हाँ? बिटिया धइ दे झाड़ू, एक गर्ज के है तब्बे लगइहैं, झाड़ू फाड़ू लगावे जरूरत नाहीं ना। कान खोल के सुनि लिया मोटका, हमरे बिटिया से आज के बाद झाड़ू लगवाए ना, ना फिर तहार भदरा उतार लियब। हाँ? धइ दे झाड़ू फाड़ू, बहा बहरी। आ जा तैं अपन नहाए धोए तैयार हो जा। बैठ के पढ़ाई लिखाई करा करा, झाड़ू लगावती है। सुनात बा हमार बतिया तुहे कि ना मोटका? हाँ सुनात बा अम्मा। रह दिया बिट्टी, रह दिया लगावे झाड़ुइया। जाई हम नाश्ता बनाई ली, खाना वाना बनाई लिया, तोही लागे लगाउब झाड़ू। बिहान से पहले झाड़ुइया लगाउब, तबे चूल्हा फूल्हा बारब और का होई। जैसे मन कहे वैसे करा मोटका, वैसे हमसे ना मतलब बा, लेकिन हमरे बिटिया से एक्को काम करायु तो फिर जान लिया तहार भद्दा रही बाय। चल बिटिया, चल, चल पढ़ाई कर। देखत यहाँ बहिनी, अपने बिटिया केतना मोहाती है, और जैसे तो हम केहू बिटिया होबे ना करी। मानत है बहिनी, हम खाना बनावत रहन, वे झड़ुइया लगा लेतिन त का कुछ घट जात है? लेकिन देखा बूढ़ा के हमरे दिमाग। चला बूढ़ा ठीक है बा, जवन करा सब बढ़िया बा। हम तो सोचत रहन पढ़त लिखत है, धीरे धीरे घरहू काम धंधा सिखाई देबे, लेकिन जब बूढ़ा उल्टवासी बतलाती है तो फूंका पड़े जाए, हमसे कवन मतलब बा? हाँ नहीं तो। भाभी, खनवा लावा जल्दी। लाइ गेन बिट्टी, लाइ गेन, बस 2 मिनट। लिया बिट्टी खा। महकत तो बहुत बढ़िया। माई, ए माई! का बा बिट्टी, का होइगा? देखत है माई, कवन सब्जी बनी बा? लिच्छा इनवन धई के पियला बाय। हाँ? हमरे जान तू बोल दे रहू सबेरवा, झाड़ुइया लगावे त, वही गुस्सा के मारा ढेर के ननवा छुआ के देहे है सब्जिया में। मोटकी, ए मोटकी, हियाँ आओ जल्दी। का बा अम्मा? मोटका तू हमरे बिटिया के पीछे हाथ धोए के परि गए है यो? अरे अम्मा, ई का कहती है? ई सब्जी तू बनाए है, ऐसे सब्जी बनत है? धई के नुअन झोंक देहे है यो? कहो अम्मा, वही झिनकू बप्पा खाए के गए, वही तो कुछ कहबे नाई किहिन कि नुअन ज्यादा बा कि तेल ज्यादा बा। मने हमार बिटिया झूठ बोलती बा भतार काटा। अरे नाही अम्मा, हम ई नाई कहत हई, होई सकत ज्यादा होए। होई नाई सकत, तू जानबूझ के ज्यादा डाए है। अरे माई, नोनवा त ढेर कुल्ले हुरे नहीं है, और ऊपर से मसालवा ढेर के झुआ के देहे है। तेल त कटोरिया के ऊपर ले पौड़त बा, तब कत्थौ लायक सब्जी नाई बनी बा। अना लिया, जैसे बनाए हो ले जाए के हुरी लिया। या, ले जा मोटका, हमार बिटिया ना खाए, ले जा तू डाल लिया अपन, जौन बनाए है। आइंदा ध्यान रखियो, खाना बढ़िया बनायो, अगर हमार बिटिया दोबारा शिकायत किहिस, तो जान लिहू मोटको तोहार भद्दरई बाय। ठीक बा अम्मा। घरइन में खाए खाए मोटाई छाए लेहे बा मोटकऊ के। एक काम इनसे ढंग से हुआ त ना। अच्छा हे माई, हम जात हई पढ़े, भैया से कह दिया पैसा हमका दिए, जात हई वहीं कुछ खाई लियब लइके। ठीक बा हमार गुड़िया रानी, चल हम तुहे पैसा देवाई दियत हई भैया से, पैसा लइके जा, जौन मन कहे तवन खाई लिहू जा। आवा तू बहरे निकल, हम पैसा लइके आवत हई भैया से मांग के। सबसे नीक बाटे गोरिया किसानी, खुशी बाटे हम घरवे म बानी। मोह मारा कमइला के, अजी बहरा मगइला के। अबकी साल मटर क भउवो बढ़िया बा और हमार मटरियो खूब बढ़िया बा। लागत बा अबकी तगड़ी प्रॉफिट होइ जाई। भैया, ए भैया। का बा माई? पैसा दे, बिट्टी जाती बा पढ़े। अरे पढ़े जाती बा तो पैसा का करे लइके? खाना पीना नाई लेहे बा? तहार मेहरी ढंग के खाना पीना बनाइ के दे पइहे तबे तो लइके जाए। का भा रे माई, हमहू तो सबेरवा खाई के आयन है, बढ़िया तो रहा खानवा। आ तहार मेहरी हुए ना, तो तुमका तो नीका लागे, चाहे पनिये घोर के दे दिए। बिटिया हमार खाए ना आई ना, पैसा दिया जाए कुछ लइके खाए पे। अच्छा बताओ, कै रुपया दी, बताओ। 500 दिया, और कै रुपया दिया बा? 500? का रे माई, 500 का करे दियबी? जितना कहा था उतना सुना। अरे माई, हम कहत हई बिना कौनो कामे के 500 कौन जरूरी बा दिए का? जितनी जरूरत रहे उतना दिया। फालतू बात हमसे किहा ना। अब्बे मेहरी मांगे हुआ 1000 रुपया तो 2000 निकर जात। और हमरे बिटिया के ताई 500 तोहरे ना निकरत बा। अरे माई, तई तो हरदम उल्टे दिमाग लगावत। बिना कौनो जरूरत के पैसा देबू तो आदत ओके खराब होइ जाए। तोहरे मेहरी का आदत बड़ी नीकी बे, हाँ? हमरे बिटिया का आदत खराब बा बतावत है। दिया तो हुआ तो सीधे दिया, ना फिर हम जानी थी निकारे पैसा। अरे माई, तई तो अन्नासे गुस्साई जाती। जा वहीं धरे है अलमरिया में ऊपर वाली खाना में, लई लिहू। जब से मेहरी आई तब से वही मेहरी कहे में चलत है। मेहरी जवन जवन कहे वह वतना करिहै। सब सिखाई दिया दा भतार काटे, हमरे बेटउआ के बिगाड़ दिया दिया। हमार माई एकदम उल्टे दिमाग चलावत है। चली देखी गोहूँ सींचे लायक भा बा, सींचे लायक भा हुए तो सींच दी, आज छुट्टी पाई। हमार माई ना जहाँ जात है वहीं रहिन जात है। कब से गए हैं पैसा लावे, हमका लेट हुआ बा। माई, ए माई, माई, ले बिट्टी ले, ले पैसा, जा पढ़े। 1 घंटा लगाए दिहू, दियरी होई गई। अरे बहिनी, अबहीं दियरी नाई होती बा, जा हाली हाली चली जा साइकिलिया लइके। हाँ, ले, ले, धइ लिया 500। जौन मन कहे तवन खाई लिहू, जौन मन कहे तवन खरीद लिहू। हाँ, ले, ले लिया, बिटिया हो, रिसिया के नाई चाही, ले, ले जा। हे लावा। एक्कै ठू दुलार मान के हमरे बिटिया बा, हमरे आँखी के पुतरी, वहू के खर्चा न पूर कइ पाउब त कवन फायदा? हाँ? जिस भजन में राम का नाम न हो, उस भजन को गाना नहीं चाहिए। जिस भजन में राम का नाम न हो, उस भजन को गाना नहीं चाहिए। चाहे कितनी अकेली बेटी हो, वो चाहे कितनी अकेली बेटी हो, उसे बाहर घुमाना नहीं चाहिए। वो चाहे कितनी अकेली बेटी हो, उसे घर घर घुमाना नहीं चाहिए। अच्छा रे जाए बहिनी, हरदम हम गवाइन लागी थी। हाँ, नाही तब अब बुढ़िया हमार देख लिया तब बरी जात है, बरी के बुताए जात है बहिनी एकदम। अब हम हई कि आदत से बाजे ना आई, जाती रहन कपड़ा छाँटे, अब गवनई गावे लागे। खाना पीना बने छुट्टी पाई गयन बहिनी, बर्तन वर्तन माज के। अब चली तीन जी कपड़ा धरा बाटे, छाँट छूट के फैलाए दी, छुट्टी पाई। लिया बहिनी, एक कठरा कपड़ा हम अपने भिए है, बिट्टी कपड़वा धई के चली गए हैं, नाई छाँटे हैं। इतना कपड़ा वैसे हम भिए है, अब छाँटत छाँटत दोपहर होई जाए। अब तो बिट्टी बड़ी होई गए है ना, अपन कपड़ा खुदे धोए सकत हिन। अम्मा का झिनकू बप्पा के चलते धोए के फैलाए दिया बा। अब बिट्टी आई है तो अपन धोए लई है। छोटी ननदी कई बोल ना सुहाए पिया, होई जाए लड़ाई पिया ना। हो छोटकी ननदी कई बोल ना सुहाए पिया, होई जाए लड़ाई पिया ना। जब खाई दाल भात, वनका हुए पर संताप। हो जब खाई दूध भात, वनका हुए पर संताप। हो जैसे खाई वनके बलम कई कमाई पिया, होई जाए लड़ाई पिया ना। हो जैसे खाई वनके बलम कई कमाई पिया, होई जाए लड़ाई पिया ना। चला बहिनी, छाँट लिहन कपड़ा सपड़ा, खंघार ली और लइके भागी। जाई बहिनी, भाई हमका लकड़ी कंडा लावे के बा कंडौरा मह से। लाइ धइ दी, तिनची घमवा घमान रहत है, त बरत है, नाई बरबई नाई करत। आई हाँ बहिनी, बूढ़ा हमरे गैस वैस भरउबे नाई करतीन, कहत हिन चूल्हा पे खाना बनावा। दुनिया लकड़ी कंडी बाटे, उ का हुए। हमहू सोचित बहिनी, चला दुई चार पैसा बचिन जात बा, उहे भले बा। हाँ, गैसियो तो महंगाई ग बा, जानो 1200 रुपया सिलेंडर बा एक ठो। फूंका परे जाए बहिनी, गैसी के नाव सुन के त हार्ट अटैक आई जात है हमरे। जीने के है चार दिन हो, बाकी है बेकार दिन हो। हाँ, जीने के है चार दिन, बाकी है बेकार दिन। जाए, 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 एक बार जो जाए, जिंदगी फिर ना आए। हाय हाय, जिंदगी फिर ना आए। हाय हाय, जिंदगी फिर ना आए। वो देखा, नहाई चली गए रहन, कपड़वा ना छाँटे रहन, जाई छाँट के फैलाई दी। अरे ई का रे बिट्टी, ई का करे जात है? अरे माई, सबेरवा देरी होती रही, एक महरा नहाई के चली गयन है और कपड़वा ना छाँटन है, वो कपड़वा जात है छाँटे। अबहीं तो देखेन है, मोटकी हमार भैया के आपन कुल कपड़वा छाँट के लई गए फैलाई सी। सबके कपड़वा छाँट लिहिस, आ यही बगलिया हमरे बिटिया कपड़वा छोड़ के चली गए। एकरे माने ई जान बूझ के नाई छाँटे बा। ए बिट्टी, तू रहे दिया कपड़वा छाँटे का आपन। ए मोटकी, मोटकी, हियाँ आ जल्दी। आवा अम्मा। ई बतावा मोटका, अबहीं तू एक कठरा कपड़ा छाँट के लाई गई हू, फैलाई हू, आ यही बगलिया हमरे बिटिया कपड़वा बेरा चली गई, काहे ना वकै कपड़वा छाँटी तू? अरे अम्मा, बिट्टी छोट थोड़ा वहाँ है, बिट्टी बड़ी होई गई है, अपन कपड़ा लत्ता तो खुदे छाँट सकत हिन कि नाय? घर का और कौनो काम तो इनका करे कही थी नाय, तो कम से कम आपन काम तो कई सकत हिन। जब वही आपन कुल कमवा कैले है, तो तू का करबू मोटका? अरे अम्मा, दिन भर भिरानी तो रही थी, एको मिनट का छुट्टी नाय पाई थी कि पावती हुई। अरे बड़ी तू लड़िया ढकेल डावती है हमार, देखत है केतना वदर बरसतिया। कान खोल के सुन लिया मोटका, हमरे बिटिया के जेतना कपड़ा बा, रोज धोई दिया करियो, नाय फिर जान लियो ठिकाए ना। अरे अम्मा, तू बात समझती ना यहाँ, अबहीं से अपन कपड़ा लत्ता ना छाँटे धोए रही है, तो आदत ही ना पड़ी रहे, फिर ससुरारी में जइहे तो इनका छाँटे वाँटे के ना मन कहे। जब वो ससुरारी जइहे तो वे कई लेइहे, ओकर चिंता ना करा तू मोटका। कैसे कई लेइहे अम्मा? एको टहल तो हियाँ तू करे दिया तू हइये ना, ससुरारिया में जइहे तो कैसे कई लेइहे बिना सीखे? तोहरे बड़ा सहूर बा मोटका, का सीखे पठाए है तोहार माई? इहे इनंद के कपड़ा बराए दिहु छाँटिउ ना। हे अम्मा, अबले छाँटत धोवत रहन, अब बड़ी होई गईन, तो अब तो छाँटिन सकत ही। फालतू ज्ञान ना दिया हमका मोटका, ज्यादा हमें अकिल ना बतावा, जेतना कहत है वतना करा। आज के बाद बिटिया के हमरे कपड़ा हियाँ परा नाय रहे चाही, सारा कपड़ा धोए के फैलाई ओकर। ठीक बा बूढ़ा, हमें कौनो दिक्कत ही नाय ना, जैसे तोहार धोई थी और कुल घरन का धोई थी, वैसे एनहु के धोई दियब। लेकिन ई सहुरवा जौन सिखावत यह बूढ़ा ना, ई नीक नाय करती यह। मोटका, तू हमका अकिल बताउबू, नीक करत है कि बेकार, हाँ? नाही अम्मा, हम कुछ कहबे ना करब, चाहे नीक करा चाहे बेकार करा। ऐसी तैसी में जा बूढ़ा, तुहू और तोहार बिटिया। ए नाही तो नीक बोले बेकार लागत है। जौन तू चाहत यह उहे करब बूढ़ा, घबरा ना। चला बिट्टी, चला, पढ़ के आए हो, आराम करा। छटिहे कपड़ा लत्ता, तू झूठे कपड़ा लत्ता छाँटे ना जुटा करा। और जौन चदरा वदरा ओढ़त बिछावत हूँ, बेडशीट वीट, तकिया खोल वोल, वह लाग दे दिया करा, छाँट दिया करा मोटका। करिहे ना त कहाँ जइहे? हाँ, तीसरे चौथे दिन चदरा वदरा लाई लाई धई दिया करा यहीं भी आई के, अपन छाँटिहे। सही कहत है माई, बिहान से लाई लाई धई दिया बाई। हाँ, चला, चला, आराम कर लिया, ओकरे बाद पढ़ी लिखियो बैठ के, चला। अरे बाई करी है आई है तब। आही रे मोरी मैया, खूब नीक सहूर सिखावती है बूढ़ा बिटिया का अपने। बतावा बहिनी, 15 दिन पर तो हम अपने बेड के सीट साफ करी थी, आ इनके चली तीसरे दिन धोई। मारे यहाँ महतरिया बिटिया में हमरे जियरा के अत्ती मचाए देहे हैं और कुछ नहीं। हाँ? अब तो माई हमार एक काम और आसान कई दिहिस। नहाई लियबे, कपड़ा धई दियब, चली जाब स्कूल। अपन छटबे करी है भौजी। अपन खाए पी लियब, मजा करब, यहर वहर घूमब। हाँ? छोटी ननदी कई बोले ना सुहाए पिया, होई जाए लड़ाई पिया ना। अरे काव भा मलकिन, काव भा, काहे इतना उदास होइके बैठी है? का बताई काव भवा, बताउब त तुहू न विश्वास करबा। अरे कुछ तो बतउबू, विश्वास करी चाहे ना करी, बतउबू तो। जानत हया, अम्मा और बिट्टी हरदम हमका लगाए रहथिन। कहूँ कहिया ई नाई नीक बना बा, कहूँ कहिया ऊ नाई नीक बना बाटे। और सबेरे से लइके संझा ले घर का सारा काम हमही अकेले करी थी, ऊपर से झौं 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 लगाए रहथिन अम्मा। ओई दिन बिट्टी से कहन, "बिट्टी झाड़ू लगाई लिया और हम खाना बनाई ली," तब वहू ताई अम्मा हमका उल्टे सीधा खूब कह बोलिन ही। और तब और बिट्टी कपड़ा तक ना छाँटे देतिन, कहिए धई दिया, ये नहीं छाँटी है। अब बतावा, हमारा तो जीव हुए। मान थाई टहलिया ना करे चले, लेकिन बोली तो ना बोला करे, जब हुआ तबे उल्टे सीधा बोला करत ही। अरे टहल काहे ना टहल करी है भाई, जब घर में हई सब जनी तो मिल बांट के कइ लेबू तो ना ठीक बा? आखिर कौनो जरूरी बा कि तू ही अकेले घर कमवा करा? जे जवन करे लायक बा तवन कइ सकत है ना। चला ठीक बा, कौनो बात ही नाई ना, शादी बियाह हो जाए अपने घरे जइहे, अपन करबे करिहे, हमें ओके कौनो दिक्कत ही नाई ना। काहे नाहीं ना दिक्कत? हियाँ ना किहे रहिहैं तो कैसे हुआँ कइ लेइहैं? आखिर कुछ नाहीं करती हैं, खाना पीना नाहीं बनावती हैं तो झाड़ू साड़ू लगाए सकत ही ना। अब्बे हम बताइत ही अम्मा का। अरे नाही, कुछ ना कहे अम्मा से, ना अब हमहिन का बोलिहैं। कैसे तुहका बोलिहैं? ई कौन बात हुए थे भाई कि एक्के मनई घर के सारा काम करे और सब बैठा रहे? बिट्टी, ए बिट्टी! हे रहइ दिया, कुछ ना कहा ना, ये भाई बिट्टी जाए के अम्मा से बतइहैं, तब अम्मा हमरे जीव का लाग जइहैं। तू चुपाई मारे बैठी रहा, कुछ होए ना। बिट्टी! का बा भैया? का रे बिट्टी, ई बताओ, त दिना भर खाली पढ़ती रहा थी? हम तो ना देखी थी तुहका दिना भर तू पढ़ती हुआ। देखा तू, तोहार भौजी दिन भर यही घरहिन मा कहूँ माँजे के बा, कहूँ सैंते के बा, कहूँ खाना बनावे के बा, कहूँ कपड़ा छाँटे के बा, कहूँ गोहूँ पछोरे के बा, कहूँ चाउर पछोरे के बा। आखिर अकेले ये नहीं तो करती हैं। तो बिट्टी पढ़ लिख लिया करा और थोड़ी समय निकाल के झाड़ू वाड़ू लगाए दिया करा। कहाँ हमें मौका रहा था झाड़ू फाड़ू लगावे का? देखी थी हियाँ से लइके चौराहा पर ले पड़ाव मारा थू साइकिलिया लइके, और कहती है हमका मौका ही नाहीं रहत। इतनी बड़ी होइ गई बिट्टी, तुहें तो चाही कि हमार अम्मा का, अपना सबके कपड़ा लत्ता खुदे छाँटि लिया, और तू अपना कपड़ा बहाए के चली आवा थू, ये नहीं भरोसा छोड़ के। दिन भर पढ़ लिख के वह मास्टरइये ना कामे आई। तिनची काम धंधा अपने भाभी के साथे कराए लिया करा, समझ में आवत बा कि नाय? जाए दिया हो, बस करा, रहे दिया, कुछ ना कहा। देखा तो ना है कैसे मुँह बनाए हैं। अरे मुँह बनाए से का हुआ था? मुँह बनावे थोड़ा हम डराई थी। ढंग सहूर न सीखे रही है तो बिहान का कहूँ शादी ब्याह करा, बहुत शिकायत पाउब हम। देखिए के बिना कुछ बोले चाले चली गई। तू परेशान ना हुआ, हम हई। कहत रहन कुछ कहा ना, अब देखा बूढ़ा हमहिन का रुआब लेइहैं। जब अम्मा कुछ कहे तो हमका बताई। कहो नास पिटौनू, का हमरे बिटिया के डांटी दिहा रोवती बा भुलभुलाई के? काव डांटेन है, पूछतू ना काव डांटेन है? काव कहिनी बिट्टी, बताओ, काव कहिनी? ए माई, भैया हमका डांटत रहे, कहत रहे कि तू टहल ना करतू, तोहार भौजी कुल करत हिन, तब तू बैठी रहत ही। अच्छा, और काव कहत रहे? कहत रहे कि अपन कपड़ा ना छांट पाऊ तू, अपने भौजी के ताई दे दिया तू छांटे का, अपन कपड़ा छांट लिया करा, अपने अम्मा छांट लिया करा, हमरा छांट दिया करा। अच्छा, और का कहत रहे? और कहत रहे माई कि घर का काम करा करा, पढ़ाई लिखाई ना जा करा। अब्बे मारब तोहार मुँह पाछे खोई जाए, बढ़ाई चढ़ाई के बताउबू तब। का बढ़ाई चढ़ाई के? जवन जवन कहत रहे उहे उहे तो कहत बिया। बस तू एकदम अपने मेहरी कहे में लाग गवा है और कुछ ना। जेतना मेहरी कहत है वतना तू करत है। तोहार मेहरी तोहार कान भर दिहिस कि बिट्टी काम नाय करतिन, बिट्टी ई नाय करतिन, बिट्टी ऊ नाय करतिन, तो तू मानी गया। अब के हुआ तू हमरे बिटिया को डांटे वाला? के हुआ? हाँ? हमरे बिटिया तू खर्चा दिया तहा, खुराकी दिया तहा, पढ़ाई लिखाई दिया तहा, का दिया तहा? के हुआ तू डटैया? अबहीं तो हमार मनसेधू कमात बाटे, पूरे घर का खर्चा चलावत बा, तो तू के हुआ बोलैया? देखो माई, उल्टा ना बोल। का तुअर बिटिया हुए तो हमार बहिन ना हुए? का हम चाहत है कि ओकर सहुरवा बिगड़ जाए? नाहीं, नाहीं, तै रहा दे हमरे बिटिया के सहूर सिखावे का, हम अपने बिटिया के सहूर सिखाए दियब। तै अपने मेहरी के पहिले सहूर सिखाओ। देखा, कहत रहन है कि कुछ कहा ना, नाहीं हमरे ऊपर पूरा झाप आए, लेकिन तू मान्या नाहीं, मारे हमरे जीव का गत कराया। जवन करत यहाँ न माई, तवन ठीक ना करती है, लेकिन आज के बाद हम कुछ न बोलब। जवन झेले खोए झेली तू ही। हाँ, हम झेली लेब, हमरे बिटिया के बोले ना आज के बाद दोनों परानी, बताई दिया था। चल बिट्टी, हमरे बिटिया के रोवाए दी। जा महतारी, तुहका काव कहबे करी। जानती है बहुत नीक करत है, लेकिन नीक ना करती है। अरे जाए दिया तो चुपाई मारे रहते, खुदे भोगी है एक दिन बूढ़ा। अरे का अकेले वो नहीं भोगी है, अपनों सबके ऊपर अपजस आई। अरे का करबा, जब तोहार माई माने तैयारे ना है तो उनका कुछ कहे मतलब बा? अच्छा चला परसा, खाना वाना खाई ली, जाई खेते, मटर रखावे के बा। चला आज तोहरे पसंद के सब्जी बनाए है, मटर पनीर। अरे वाह, आज तो दबाए के खावे। माई, ए माई। का बा भैया? अरे माई, बिट्टी के ताई जवन लड़कवा देखे रहे है, बतिया कहे रहे मौसी से, उ फिक्स होइगा। अच्छा, तो बिट्टी के पसंद कैली ही ना? हाँ माई, हफ्ते भर के अंदर में बरतिया लइके आई हैं। अरे मोरी माई रे, एतनी जल्दी भैया, कैसे होए सब तैयारी? अरे माई, तै चिंता ना कर, सब चीज खरीदइन का त बाय, पैसा खेल बाय, पैसा फेंका तमाशा देखा। लेकिन भैया, तैयारियों करम त टेम लागत है। अरे माई, तै चिंता ना कर, एक्कै बहिन बा हमरे, बढ़िया धूमधाम से हम बियाह करब, कौनो कमी तै पाए गए तब्बे कहिस। अच्छा फिर ठीक बा भैया, जा फिर तैयारी वैयारी करा। जानत है माई, इतना बढ़िया घर हेरे है अपने बिट्टी की ताई कि उतना बढ़िया घर यह गांव कौनो बिटिया पाए न होई है। अच्छा। लड़िका सरकारी नौकरी है, लड़िका का बाप सरकारी नौकरी है, और उनका my house wife हुए। किया कै वाइफ हुए? किया कै वाइफ हुए? अरे माई, तहूँ एक एक बात पकड़ लिया थी, तै ना समझबी। हमार कहे के मतलब माई, बहुत अच्छी सासु पाए बाटे, बहुत अच्छा घर घराना सब कुछ बा। घर दुआर तो एतना नीक बना बा, एतना नीक बना बा कि ओतना नीक अपने गाँव में केहू के घरे न बना होई। अरे भैया, ऐसन तो हम चाहत ही रहन है कि हमार बिटिया जौने घरे जाए, राज करे, राज। हाँ, तो अम्मा, एक्के बात बा, अगर बिट्टी ढंग से रहे, तो ओका कौनो चीज के हुआँ तकलीफ ना होए। नहीं भैया, काहे ना ढंग से रहिहैं, रहे हमार बिटिया ढंग से। कहो, सड़िया जवन लाए है बिट्टी, तय जाई फलवा लगाई दी। अरे, अब इहो कुल हमसे पूछबू? जा तू ना लगाई लिया। अब मेहररुआ वाला काम हमसे पूछत जा तोहरे से। अच्छा सुना, जवन उ कुल सामानवा लाए है, चला अम्मा के दई दिया, और नहीं धई दिए। नहीं हमका जनते है, कहूँ यही काम में रही, कहूँ वही काम में रही थी, फिर काम लागे तो हमका हेरते रह जाबा, ना मिलबे। ठीक बा माई, चल जौन सामान वामान लाए है, सेंदूर सुपारी उपारी बाटे, ओका धई दे, जब नेवता बांटे जाए लागब तो लइके जाब। चला भैया चला, चला बहिनी, नंदी के बियाह ठानी गवा, अब होए धूम धड़ाका। बस इतना ही संग था तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। बस इतना ही संग था तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जाओ बेटी खुश रहना, ले लो आशीष हमारा। जाओ ननदी खुश रहना, ले लो आशीष हमारा। बस इतना ही संग था तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जा बिटिया, जहाँ रहा सुखी रहा। हे अम्मा, अचरवा में गधिया बांधे है कि नाय? हम कहाँ बांधन मोटकऊ, तुहे बांधे के चाही कि हमें बांधे के चाही? अरे जीजी, परेशान ना हुआ, हम दुल्हनिया के अचरवा में हींग बांधे है और दुल्हवा और दुल्हनिया गठिया जोड़ दे है, परेशान ना हुआ। चलो जीजी, बैठाई दिया गाड़िया में, जाए दोनों जने। हाँ चला बहनी, बैठा जा अपने घरे दुआरे। माई, ए माई, निकर बहिरे, आए गे तोर पतोहिया। और एते आवा भैया, काहे ओतना दूर खड़ा है? अरे भगेलू भैया, तोहार दुल्हनिया तो बड़ी सुंदर बा। अब भगेलू के माई, परछा वरछा हो, लाई जा भीतरिया। परछी लिया हो दुल्हनी धीरे धीरे, परछन चली है सासू सोहागिनी। अरे परछन चली है सासू सोहागिनी, हिलावै लागी हो कलसा धीरे धीरे, हिलावै लागी हो कलसा धीरे धीरे। परछी लिया हो दुल्हनी धीरे धीरे। लिया बहनी, पतोह आइ गा तोहार, अब हमरे सब चलत हई अपने घरे। अरे रुका बहिनी, लड्डू वड्डू खाइ लिया तब जायु। अरे नाही अनोखे के माई, बिहान आवा जाए लड्डू वड्डू खाए, आज जाए दिया। ठीक बा बहिनी, जा। चला दुलहिन, भीतरे चला। देखा दुलहिन, इहे हुआ तोहार घर, अब आइ गई अपने असिल के घरे। चला भीतर चली। ऐ का तू कहबू तब्बै जाबै? अच्छा हे दुलहिन, हमरे हियाँ क रीत कुछ अलग बा तोहरे हियाँ से, जानियो? और बहिरे वहिरे ना निकरियो, और बहिरे निकरियो त मूड़ ओढ़े रहियो हरदम। चला रहा दिया तू सिखावे का, हमार माई सिखाए बाटे। हाँ? ये दुलहिन, तोहार माई त जवन सिखाए होइहैं, सिखाए नहीं है, लेकिन हमरो बतिया सुनि लिया। देखा दुलहिन, ई जतनी प्रॉपर्टी देखात बा, घर दुआर बंगला, ई सब जान लिया तोहरे हुए। एक्के बेटवा बा हमरे, त बहुत हिसाब से रहियो, सिरजियो बनायो, केहू के लखियो ना। तू हऊ, हम हई, हमार बेटवा बा, तीन जने त हई। और खूब बढ़िया से आपन घर सवाचियो, बिना कहेन सब टहल कई डरायो। का तू कहबू तब्बै करब का बूढ़ा? अरे दुलहिन, जतना बतावत हई वतने सुना, कैसन तू जवाब दिए लागी अबहीं अउतै भर में दादा। ससुरे में बहुत हिसाब से रहा जात है दुलहिन, अपन घर दुआर संभालियो, अपने पति के सेवा किहियो। इनका टोपिया हो मटकू कवन सेवा करबे, तो ऐसे खाए खाए तुरंत फुलाए हैं। आय हो हमार माई, आय दुलहिन, अबहीं तू गउने उतरिउ ना कि हमरे बेटवा क मोटकू टोपियहू कुल बनाई दिहिउ। ए दुलहिन, ऐसा नाय कहे चाही अपने मन से धोखा। हाँ, चला कौनो बात ही नाई ना, अबहीं नई नई आए है, धीरे धीरे सीख जाबो। चला भीतरी चला अब। अरे माई हो माई, अरे मोरे बपई हो, अबहीं डोला उतरी ना, जवन टपाका बोली निकरत बिया बहिनी अनिकेता। लागत बा बहिनी, हमार बंसवा उजागिर कई देइहैं, का जानो। हाँ? आवा भैया, आ दुलहिनिया के लइके भीतरिया। अरे माई रे माई, भिनसार होइगा का जानो। अरे मोरी मैया, होई तो ढेर अंजुअर होइगा बा। एतनी टेम होइगा, चली देखी दुलहिनिया चाह वाह बनाए होए। अरे माई हो माई, ई तो अबही टांग पसारे सुअवत ही बा। दुलहिन, ए दुलहिन! का हुआ बूढ़ा, सबेरे सबेरे चिल्लाए लागी? आई दुलहिन हो, देखा कब का भवा भिनसार, बन्ने अंजोर होई गवा बा, अब अबहिले तू सौती नहीं है, हाँ? अरे का होइगा बूढ़ा, सबेर होइगा बा तब, सबेर त रोजे हुआ था। आई दुलहिन, सबेर होइगा त उठबू ना? चला उठा, कुछ काम धंधा करा। अपने घरे हम हुआँ 10 बजे सोवत ही रहन, 10 बजे पहिले हिलत ही नाहीं रहन। अब हियाँ तू आए के सबेरहिन जगाए दिहू, ऊपर से कहत यहाँ चली काम धंधा करी। तब का दुलहिन, अब चला नहा धोवा, कुछ खाना पीना बनावा। खाना ना, खाना बनाउब हम। अरे दुलहिन, खाना ना बनउबू तब के बनाए? तू का करबू मोटका? जा तू ना बनावा खाना वाना। आही रे हमरी माई, ई का कहती है दुलहिन? ई बतावा, अब पतोहू के रहते हम चली खाना बनाई? जब पतोहिया ना रही तब कैसे बनावत रहू बूढ़ा? तब त बनावत रहू ना? हाँ त जा वैसे बनावा। कहो दुलहिन, ई बतावा, करछुल रहे पर हाथ जराई? अब चला तू बनावा खाना वाना। आशा बा कि घर में पतोह आए बा खाना पीना बनाए। अब बूढ़ पुरानी है के चली हम खाना बनाई, और तू बैठ के खाबू, तोहरे शर्मी नाई लागे? एको दिन आए नाई भवा अबही, अब आए गई चूल्हा बारे के बतावे। अब्बे बनाई दिया तो खाए लिहो बूढ़ा, खाना बनावे आए है हम हियाँ। आही रे मोरी मैया, बहिनी खाना ना बनउबू तू, झाड़ू पोछा ना लगउबू, तो का हम लगाउब? काहे बूढ़ा, खाए खाए मोटानी यहाँ झाड़ू लगावे लायक नाई है तू? अरे मोरे बपई हो, अरे मोरी मैया, हमरे गांव में बहुत दुलहिनी आए हैं, लेकिन तोहरी केस दुलहिन केहू को होई है ना कि डोला उतरते भर में फटाफट फटाफट जवाब दिए बूढ़ा से। तू तो हमरे चुरकी को बारह बीरी लेबू जनात बाय। ए बूढ़ा, सब पतोह एक्के खान नाई होती, सबका एक्के बराबर ना समझा करा, बताए दिया था। और दुलहिन कुल तू छोड़ा, चल के चूल्हवा बारा, खानवा बनावा, और हमका देश भर के ढकोसला नाई चाही। कवन खाना बूढ़ा? आ दुलहिन तोहार बुढ़ऊ भुखान है, चल तू बनउतू दीत खाते। का कहियो बुढ़ऊ भुखान है? अरे उनका दहिजरू दे दे तू नून मिर्चा खाए के, जिभिया जर जाए जिभिया उनका। और ना आग धर दे तू का ढक्का जिभिया जरी जाए। अरे मोरी माई रे माई रे मोरे बपई। अरे दुलहिन ई का कहती है? सास ससुर भगवान समान हुआ थे, महतारी बाप तुल्य हुआ थे। ए दुलहिन ई कुल ना कहा, चला चूल्हा बार के खाना बनावा। और भइयो भुखान बाटे, जाए बा ओका कामे पे। हाँ तो जा कह दिया जाए कमाए, और बहरे से लइके वहीं कौचू खाए लेई है। ए बहिनी, घर में मेहरारू के रहते बहरे खाना जाए के खाए, और का हियाँ हम चला सबका बनाए के खवावे कुली घरन का। हम अपने नैहर में खाना वाना नाय बनावत रहन, हमार भौजी हमार माई बनाए के दियत रहिन, हम खात रहन बैठ के। आ दुलहिन तोहरे नैहर में तोहार भौजाई रही, तोहार माई रही, बनाए के दियत रहिन, हियाँ के बा बनाए? तू है ना मोटका, बनउबू ना? ए बूढ़ा, खड़ी होई के मुँह ना ताका हमार, जा जल्दी से गरम गरम चाय बना के लेके आवा, नाय मूड़ अब्बे हमार सनके। अरे मोरी बहिनी, बिना मूड़ सनके एतना बोलत बा, और मुड़वा सनक जाए तब कवन दशा होए दादा। ई तो जवन पतोह आई गे बहिनी, ये कई बोली सुन के हमार चुरकी सोटा होई गई बा। अबही नई नई आए बा बहिनी, नादान बुद्धि बाटे, धीरे धीरे रहै लागे तब अपने सही होई जाए, कुल करे धरे लागे। जाई ले आई चाहिए बने दे दी, हम ही दे दी, हाँ नहीं तो मोटकाऊ नहीं तो खाना बनवाई है हमसे। चली हम फ्रेश हो जाई, ना बुढ़िया बचैया लेके आ जाए। कहाँ मर गयो बूढ़ा? चैहा बनी कि ना बनी तोहार? बन गे दुलहिनिया, बन गे। ले पीव चैहा। एतनी देर ले इहे चैहा बनावती रहे बूढ़ा, हम तो कहीं पकौड़ी उकौड़ी छानत होबू। हाँ? अब धइ दिया बूढ़ा, का लइके खड़ी है? अच्छा बूढ़ा, अब हम चैहा पी लेबे, खड़ी होई के लखाना, जा हमार कपड़वा छाँट दिया, धइ के आए है नहाई के। आई दुलहिन, अबहीं तोहरे लड़िका न बच्चा, कैसे कपड़ा धोए दी? हमार कपड़ा जौन पहिरे रहन, नहाई के धइ के आए है, और कौन कपड़ा बूढ़ा? अरे हमरी मैया, हम चली तोहार कपड़ा छाँटी? और का बूढ़ा, का दूसर केहू छाँटी? ई बतावा दुलहिन, कहूँ देखे रही हूँ कि सास पतोहू कपड़ा छाँटत ही कि पतोहिए ससुइया छाँटत ही? हम तूसे 10 दाईं कहि दिहन ना बूढ़ा, दूसरे घर का ना चलावा, अपने घर के देखा। सीधे हम जाए के हमार कपड़ा धोए फैलाए दिया बूढ़ा, ना फिर जान लिहू, अब्बे तमाशा करबे ही। अरे मोरी मैया हो, ई तो गजब भवा। जात यहाँ कि ना जात यहाँ बुढ़ंचा? जात है दुलहिन, जात है, जात है दुलहिन, चैहा पी लिहू, हम जात है। हाँ? अरे मोरी माई, अब का होए? ई तो भतार काटी कुल कमवै हमहिन से करावत बा। जवन पतोह आए गे दादा, लागत बा हमार बेड़ा पार होई जाए। सही से सारा काम करा बूढ़ा, नहीं घेचा दबा दिया, रतिया भर में निमटिव जाबू। हाँ? अरे मोरी मैया, हम तो सोचे नाय रहन कि पतोहू कपड़ा हमका छाँटे के परे। सोचे रहन पतोहिया आइ जाए, नीक नीक बनाई के दे, छानी छान पकौड़ी कचौड़ी, सोफा बैठ के खाबे मजे से। हमार कपड़ा लत्ता छाटे, हमार बाल झारे, मेकअप करे। तबन हो देखा बहिनी, भतार काटी हमहिन से कपड़ा लत्ता कुल छटावत बा, हमहिन से बर्तन मंजवावत बा, हमहिन से खाना बनवावत बा। हे भगवान, ई कवन पतोह आइ गए। का रे, ई काव करत है माई? ई त तोहर कपड़ा ना हुए, ई त के के कपड़ा धोवत है? अरे भैया, तोहरे मेहरिया क हुए। पागल होइ गए है माई, उ तोहर कपड़ा धोवे कि तैं ओकर कपड़ा धोबी? अरे भैया, कुछ ना बोला, कुछ ना बोला, नाहीं तू का मारे। पगलाइ गए है माई, ओकहीं इतनी हिम्मत, उ हमका मारे? अरे भैया, अरे भैया, छाँटे दिया, छाँट के जाई फैलाए दी, नहीं अब्बे बहुत जोर बिगड़े। उठ माई, उठ, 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 जल्दी यही लागे तैं उठ, छोड़ ओकर कपड़ा। अब्बे देखित कैसे ना छाँटत हिन में कपड़ा आपन। बतावा ले, है हरामजादा, हमरे महतारी से आपन कपड़ा छटइहैं। अरे भैया, कुछ ना बोला वका, वही खैतड़ मेहरारू बा। अरे भैया, चुपाई मारे रहा। बोला ना भैया, नाहीं टोला पड़ोसी देखिहैं त काव कहिहैं। हमार देवरान जेठान कुल लखतिन रहत हिन भैया कि कब मौका मिले, कब ताना मारी। अरे भैया, वनन अगर जानी जइहैं तब तो एकदम मरिहैं, हमार सुनाए सुनाए कान पकाए दइहैं। हे भैया, बोला ना कुछ, जा वही भीतरी में जौन कहे क होए कहि दिया वका। हाँ, बहरे के मनई सुने न पावे, ना बड़ी बेइज्जती हुए। रुकी रहा हरामजादा, हमरे माई से कपड़ा छटावती है। छाँट लिहन बहिनी, ले जाई फैलाए आई। केउ देखात नाहीं ना बहिनी, लावा हाली से फैलाए के भाग जाई। नाहीं हमार देवरनिया ओरनिया देख लेइहैं, तब बाहु मजाक उड़इहैं। भतार काटी जवन पतोह आइ गए बाटे, लागत बा नकिया कटाइन के माने। चला फैलाए दिहन ना, भाग जाई। अच्छा भवा केहू देखिस ना। अरे ई बताओ, तैका हमरे माई क कपड़ा छाँटे के चाही, तो उल्टे तैं हमरे माई से आपन कपड़ा छँटवावत है। का भा, छाँट दिही तो तोहर माई खियाई गई का? अब्बे मारब जवन चपाटा ना, दतवा कुल झरिन जाए तोहार, एका जान लियो। हमका मारबा उछिन्नी गाड़ू, उठाए के फेंकब तोहार टोपी वोपी जाके वहरी परे अब्बे, हाँ? ई तो अपने औकात में रहा। का कहे रे? हमका मारबी तैं? और का, तू हमका मारबा त हम तोहार आरती उतारब? मारब बेंचा यस जाके वहरिया मुँह पर एक खंझड़ी यस जान, कोहड़ा यस मुड़े लेहे हया। कल हम 10,000 रुपया हमें दिया और ले चल के हमें शॉपिंग करावा। 10,000? अरे 10,000 हम आँखी से देखे ना है, तुहें शॉपिंग करावे ले जाई? इतना बड़ा बड़ा घर बनवाए है और कहा तहा हमरे 10,000 है ये नहीं ना। कल हम पैसा निखारा लेके चला हमें शॉपिंग करावा, नहीं मारब तहार टोपी ओपी उड़िन जाए, एका जान लिहा। अरे बाप रे बाप, लागत बा बड़ी खतरनाक बा, तबे तो माई डेराबे करती रही। अरे भैया, ले जाई शॉपिंगिया कराई लाई, नाई फुरे न मारी दिए। अच्छा चला, चला कराई लाई शॉपिंग। आई गया लाइन पे। देखत है बहिनी, ई उमर होई गए, अबहीं ले हम बाजारी के मुँह ना देखे है। अब माई गए है शॉपिंग करे, बाजार घूमे, चाट चाउमीन फुलकी खाए। अरे मोरी बहिनी, जवन कलजुगई पतोह मिल गए बा कि हम रोए ना अघात है। गए हैं हमरे बेटवा के रुपया फुकावे। अरे हैया काटे, इतनी उमर का हम होई गयन, अबहीं तक बाजारी के मुँह ना देखे है। अब तहार मेहरी काल्हे आई, अब आजा लइके तू बाजारी घुमावे चला गया। ओए, you shut up बुढ़िया। तू ना जातू तो हमार कौन गलती बाटे? का हमहू ना जाई घूमे? चुपाई मारे बैठी रहे बूढ़ा, ज्यादा बोलियो ना। ए टोपिया हऊ हे, लइके जा सामानवा घर में धई के आवा, का खड़ा है? अरे हे बूढ़ा हे, शॉपिंग कई के आ है, हमार गोड़ पिरात बा, मीजा जल्दी से। का कहियो? तोहार गोड़ मीजी? हाँ बूढ़ा, हमार गोड़ मीजा। गोड़ ना फोड़ मीजब तोहार हम। चलिए इनका गोड़ मीजी। मीजती है कि ना मीजती है बूढ़ा? अरे दुल्हनिया, यही दुअरवा हम तोहार गोड़ मीजी? अब्बा जे देखे काव कहे? काव कहे काव के? पहले सब अपने घर का देख लिए तो हमरे घर का देखे। चुपाई मार के दबावा बूढ़ा। अरे माई, ई तैं काव करत है? काहे, तुहे ना देखात बा का? गोड़ मीजतिया है। ओहो हरामजादा, तोहरे शरम ही नाई लागत? महतारी से हमरे गोड़ मीजावती है। तोहरे बहुत शरम लागत बा, त आवा तू ही मीजा। बस दुल्हन, बहुत होइगा। हमसे चाहे जवन कराई लिहो, लेकिन हमरे बेटवा का अगर कुछ कहे तो ठीक ना परे। अरे माई, तहिका कुछ कहा या हमका कुछ कहा, बतिया यक्के परी। हे माई, यसे हम एकदम अघाए गयन, यस मेहरारू हमका चाहबे नाई करी। अरे भैया, तू का अघाए गया? अघाए तो हम गयन। आग लागे, उखाई परे यस पतोह। ए भैया, हम जानत होइत यस मेहरारू मिल जाए तहिका, तो हम तुअर बियाहवे न केहे होइत। तू रड़ुए रह जाते भैया, लेकिन यस मेहरारू हम लाइत न। ले जा भैया, एका यही लागे, एकरे घरे पहुँचाओ, एका जरूरत ही नहीं ना हमरे घरे। बैठी का है मुँह बनाए? निकला, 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 कल ले हियाँ से, तोहार जरूरत ही ना हमरे घरे। अरे बाप रे, अब काव करी? जात यहाँ की धक्का मार के तू का भगाई। ले जा बेटवा, घिर्राई के का वही सड़किया पे, अपन चली जाए। दौड़, ले जा। चल हरामजादी, चल, चल। मारियो भूज डायु दसई दिन में। अरे नहीं, इतना का हमसे गलती होई के माफ कर दिया। माफी वाफी कुछ ना है, तुमका हमें रखाइन का नाई ना। ए अम्मा, हमसे गलती होई के माफ कर दिया, अब ना कब्बो गलती करब। गलती ना, तू अपराध के हो, अपराध। गलती माफी हुआ थे, अपराध के माफी ना हुआ। निकल लिया कल्ले में पतली गली से, हमरे घरे तोहार जरूरत नहीं ना। तुहे ऐसा पचासन पतोह हमरे घरे आई है। हरामजादी, भाग यहाँ से, चल निकल। हरामजादा, मारी हमरे घर का माहौल बिगाड़ दिहु दसई दिन में। जा भतार काटो, पिंड तुहसे छूट। चल भैया, दसई दिन के अंदर ना तोर बढ़िया बियाह कराए तो कहीं भतार काटो। कहो अम्मा, बिट्टी गए 10 दिन होइगा, चौथिया चला पहुँचाए आवा जाए।